है पेंशनिया के हमरे। अरे गौना में कई रहे तो बतावत रहे नी सब जने कि विधवा वाली पेंशन के आई गवा बाटे है, लेकिन हमार पता नहीं काहे नाहीं आई अब की बार। बिरजू, ए बिरजू, यहाँ बेटवा का करत है? का है माई? देख तो बचवा, मोबाइलिया में उ आए बाटे का मैसेज पेंशन वाला? नाही, यह महीना में तो कौनो मैसेज नहीं आए पेंशन के। खाली मैसेज आए, रिचार्ज कराए तो 2 दिन में मोबाइल बंद हो जाई। मोबाइल बंद हो जाई? मोबाइलवा चालू रहे, सिम कार्डवा बंद हो जाई, फोन आई जाई ना कहूँ। कैसे कहीं नाती बंद कर दी, ओकरे बाप के राजा है का? तू यहाँ चिल्लाते ही रहा, हुआँ कंपनी वाला हुआँ अपने जगह से बंद कर दे, ऐसे चिल्लाते रहबो, रिचार्ज करवावे के पड़ी। अरे जब पैसा कौड़ी होई तब रिचार्ज करवाई, मनई कैसे करवाई ले? एक आध बोरिया चाउर बेच के रिचार्ज करवा लेना, मोबाइल वोबाइल बंद हो जाई। तो फिर बिट्टी अरंग फोन आई तो कहाँ जाबू बतलाई? हाँ, बिट्टी के फोनवा जरूरी बाटे है, नहीं तो गोसैया गाड़े के हम रिचार्ज ही ना करवाई। हाँ तो बोला कितना के रिचार्ज करवाई दे? खाली बात होए वाला रिचार्ज करवाओ बस। नेट वाला रिचार्ज ना करिए हो? ओसी का होई? काहे दिन भर बैठ के शिव चर्चा देखत यहाँ, रामायण देखत यहाँ, महाभारत देखत हो, फिर महाभारत करत हो, तो कहाँ से होई? अच्छा, अब नेट ना रही, ना देखबो महाभारत, ना होई घर में की चाही। फालतू बात मत करे बिरजुआ, नहीं मारा तो वही दांत टूट जाई। हम जात ही, जौन करे कोई करे। हम कुछ ना करब, जाऊँ पप्पू से करवाए ले, पप्पुआ बा। अम्मा, ए अम्मा, खाना ले आई? खाना नहीं कहबे, कोपर ले आई। उ तो अबे ना मिली, उ तो गर्मी के सीजन में मिली। देखा तो पेंशन नहीं आई बाटे है, दिमाग वैसे नहीं खराब बा, तू और चली आई हो। हाँ तो खानवा खाए ले, जहाँ जाए के होई तो जा, जौन मन कहे तौन करा, हमसे नहीं मतलब बाटे, लेकिन खानवा खाए ले, हमका काम धंधा करे के बा। हम आउब तब खाबे, जब तक पेंशन न मिली तब तक हमका चैन न पड़ी। जात ही परधनवा खिया। अब त यहीं खड़ी रहबे, गड़हा कुदबे का? जाए काम धंधा कर अपन। ई बूढ़ा ना इतनी उ है नी, न तो जीहे न जिए देइहैं, क्योंकि अब पेंशन नहीं आवे तो में हमार कौन गलती? चलिए हम काम धाम करी, जब अइहैं चिल्लइहैं तो देबे खाना। ई दहिनाती घरवा परधनवा के केहू मर वरी गवा बाटे या का, बड़ा सुनसान बा, पता नहीं कहाँ चला गए सब। दहिनाती हराम के कमाई खात है, कौनो दिन निकली एकर सारा पाप। अरे के आज चिल्लात बा? अरे हम हई, हमका नहीं चिंता का? हम के? कौनो नाम गाँव पता बा? हम के? अरे प्रधान जी, हमका नहीं चिंता, हम बिरजू के माई हई। अरे केहू के माई हो, अपन नाम पता बतावा, तब हम जानब। अरे हमका चीन्हा, हम बिरजू के माई हई। तू इन दिन सास पतोह लड़त रहू ना, त हम पहुँच गए तो का कहू है? तोसे हमसे कौनो मतलब ना है, तोहरे दुआरे हम ना आओ, हमरे दुआरे से भाग जाए यहाँ से। हाँ, ये होई, कैसे चलू ई बतावा? जब तक परधनिया हमार रहे 5 साल, तब तक तो हमार कमवा पड़बे करे, तब तक कायदे से बोला। कौने काम से चलू ई बतावा? प्रधान जी जय राम। जय राम, जय राम। और हो झिंगुरी? सब प्रधान जी आपे के कृपा बा, और का। बैठा तख्ता पे। और बताओ झिंगुरी, कैसे चला? प्रधान जी, वो कॉलोनिया हमार बन गई बा और लेटरिंगिया बन गई बा। तो लेटरिंगिया वाला पैसवा जौन अटका रहन, ओकर फोटोइयो वोटोइयो खिंचवाए के पैसवा पास करवाए देता। हाँ, हाँ, ठीक बा, वो बीडीओ आएगा ओकर आदमी, तो फोन करब, फोटो वोटो खिंचवा दिया, साइन कर देता ही, पैसा आ जाई। अब समझे ना जौन कह रहे? ए, प्रधान जी ने हम भूलब थोड़ी, तोहरे कृपा से कॉलोनी मिली बा, पहली बार छत से आ गए हमरे ऊपर। का प्रधान जी, हम आए सबसे पहले तो हमका कुछो नहीं बोला, हमार कौनो बात ही नहीं सुनत है। ई मनई पीछे आई है तो ओकर हाल चाल नमस्ते सब होत बाटे है, ओकर प्रेम से बैठावत है, और हमका डंडा मारत है, ऐसा लागत बाटे है। इज्जत देबे त इज्जत मिली, चाहे जे होई। हम प्रधान 5 साल बरे हई, ओकरे बाद होब या ना होब, इससे कौनो मतलब नहीं बा। लेकिन हम पहले इंसान हई, जे मनई हमार इज्जत करे, हम ओकर इज्जत करबै। हमरे दुआरे सबके बराबर बा। हमार पेंशनिया काहे नहीं आई है दाई, ई बतावा। मनई के पेंशनिया हमरे खाते में आवत है का कि प्रधान से कौनो मतलब बा? जा बैंक में पता करा, काहे नहीं आई। अब हमका बैंक में जाए के पड़ी? और का, हमरे लगे ओकर कौनो निवारण नहीं बाटे, लेना देना कौनो नहीं बा। जा बैंक में पता करा, काहे नहीं, कौनो कागज पत्तर कम पड़ गया होई या कम रहा होई या हमारा रुक गवा होई। का प्रधान, ऐसे होत का? ओ झिंगुरी, गाँव केहू पेंशन तो बंद नहीं बा, इनके कैसे बंद हो गई? इनके अंदर अकड़ ढेर बा। परसों इनके घरे झगड़ा भरा ना, इनके सास पतोह में, तो हमहू पहुँच गया, समझावे लागे तो का कहीं न कहीं हियाँ से निकला, हमार घर दुआर आए, हमरे दुआरे झगड़ा होत बाटे, तोसे कौनो लेना देना नहीं, बहुत अकड़ दिखावत रहे। ओए का, बीडीओ आए रहा ने, एक ठो दरखास्त दे दिया, हम कहा इनका पेंशन बंद कर दे, और का। अच्छा, अच्छा, ठीक है, वैसे मोहल्ले में बहुत अकड़ दिखावत है। हमका पता बाटे है कि तोहरे करामात है प्रधान। हम जात है थाने में रिपोर्ट लिखावे कि प्रधान हमार पेंशन बंद करवाए दिए हैं। जा, जा, शौक से लिखाई दे, तोहरे पास का सबूत है? सबूत यह है कि तू वही कहा है और इन झिंगुरी सुने नहीं, झिंगुर गवाह है नहीं। झिंगुरी से पूछ ला। आओ झिंगुरी, तू सुने है ना एकदम साफ ही साफ? का? कुछ कहू का हमसे? अरे हम कहा कि जौन प्रधान कहें तौन सुने है ना? अरे तनी लगे आए के बोला, पता नहीं का कहत या, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। दहिनाती इतनी दूर से प्रधान से बात करत बा, लेकिन हमार आवाज एकरे काने में नहीं जात बा। फिर कुछ बोलू है का? नजदीक आए के बोला, हमरे कुछ समझ में नहीं आवत बाटे। होई के गवाही, होई के सबूत। अब जा हमरे दुआरे से, हटा अब तू। झिंगुरी। हाँ प्रधान जी। ए यार, इनके गाँव के प्रधान के कौनो इज्जत ही नहीं बाटे, जब देखा तब जौनो मुँह निकले तो वही बोल देथिन। प्रधान जी, हम कहे थे एक वोट के कुर्बानी दे दे, इनसे छुटकारा पाई। इनकर वोट हमका नहीं मिला रहा, न मिली। झिंगुरी चला, तोहार काम हो जाई। ठीक बा प्रधान जी। हमार नाम है प्रधान भुलावन। जे हमसे पंगा ले, ओका झुलाए देब।